बप्पा देखो, इतना तेज गर्मी होत बा, घाम होत है कि एकदम दिमाग गरम होइ जात है। अब बिना कूलरे के हम एको मिनट रह नाई पाइब। तो भाई, कूलरे के व्यवस्था कराइ दो बस, तब हम कौनो काम काज कर पाइब, ना एको हम काम करब नाई। जैसा अब हम सोइब तो कूलरवा में सोइब, रात भर साला पसीना पोछत पोछत जिउ चला जात है। ससुर नहीं के, बाप मरे अन्हियारे में, बेटा क नाव पावर हाउस। ससुर नहीं के, कूलर लगवइहैं, भाग जो नहीं बे, लठिया से दोहर देब अब्बे तुहें हम। कहाँ से तोरे दिमागे में क्यों खुराफात आवा करत है रे गोगवा? ससुर मने बाप दादा कहियो कूलरे में सोआ रहे कि तू कूलरे में सोइबो? बप्पा जैसे देखो, हम कुछ सुना नाई चाहित, कूलर चाही तो चाही, चाहे जैसे लइके आइ दियो हमें। इतना गर्मी झेलब हमरे बस के बात नाई है। अरे राम पदारथ भैया, ई काहे गोगे से सुबेरे सुबेरे उलझ गो भैया? हाँ, मने तुहार कौनो काम नाई रहा, सुबेरे सुबेरे नहीं धइ के रगेदे लाग्यो? अरे काका, देखा तो सार मने पगलाइ गो बा, कहत बा कूलर हमें लाइ दो तब हम सोइब, नाई तो हम सोइबे नाई करब। मने पता ना एकरे कहाँ से कूलरे का भूत सवार होइ गया है। अरे तो राम पदारथ भैया, गोगे क अब हल्के में ना लिहो अब। गोगे चुनौवा भर यही नेताजी के फॉर्च्यूनरवा में बैठ के घूमिन है एसी में। तब ई गर्मिया अब लागत बा, तब ई कूलरे के भूत सवार भा भैया, वैसे नाई। मने राम पदारथ भैया, अब गोगे नेता मनई होइ गया है, अब गर्मी में रुक पइहैं वो एको मिनट? तुहूँ जवन बात करत हो, फॉर्च्यूनर में घूमे वाले मनई अब गर्मी में रहिहैं, पसीना पोछिहैं। काका, मने ऐसा चुनौवा ना खतम भइ होत तो हम कुछ कहबे ना करित, तो हम एसी में घूमते रहित, फॉर्च्यूनर में बैठ के, कौनो हमें दिक्कत होबे ना करत। लेकिन अब चुनौवा खतम होइ गए, तो जैसे अब घर ही रहे के परी, तो अब गर्मी बर्दाश्त नाई होत है, इतना कठिन गर्मी है, देखत हो, पसीना पोछत पोछत जीव चला जात है। तो वह कही तो कूलरवा लाइ दियो, तो एक भड़क जात है तुरंत। यस है राम पदारथ भैया, जैसे भड़कौ ना, गोगे अब नेताजी के बहुत खास आदमी हैं, तो तुहूँ तनका इनके ख्याल करा करो, आवे वाले समय में ये यनहु नेता बन सकत हैं। हाँ भैया, मने धीरे धीरे सथवा रहत रहत नेताजी का कुछ गुड़ा आइ जात बा गोगे के अंदरवा। तो भैया, के जाने आवे वाले समय में प्रधानी उरधानी के चुनाव अउते बा, जनते हो, गोगे के जाने प्रधान उरधान बनि जाए, तो तोहरे कुछ ना कुछ फायदा होई, तो तनका दिमाग लगाओ ढेर, लड़ो ना, डपटो ना ढेर। अरे काका, अब तोहरऊ सब आहो पेड़ चढ़ावा, हम कहन कौनो में शांत करो का सारे का, तो एका और बढ़िया रे बैठाए दिया तो तोहरे सब प्रधान बनी अब्बई। पढ़े लिखे एक अच्छर नाई, करिया अच्छर भैंस बराबर है, अब प्रधान बनी, नेता बनी अब्बई। बप्पा, ऐसा तनिको बेइज्जती बर्दाश्त नहीं करूंगा, समझ लियो का। हम नेताजी का बहुत खास आदमी हूँ, एका जान लियो। अरे तो सारे जाति नहीं नेताजी से कूलरवा मांग ले। मने चुनौवा भर सथवा दौरे है तो के जाने कूलरवा का ठुत दई दिए। हाँ तो चुनौवा जीते दियो, कूलर नहीं, एसी हम ले आइब, एसी। अच्छा तो यस है गोगे, तुहूँ तिका शांत रहो, चिल्लाओ ना, जैसे 4 तारीख के हुए वाला है, कुल फैसला होइ जाई, के जाने जीतिन जाए तो तू जाके ले आओ अपन, कवन दिक्कत बात है भैया? हाँ गोगे, मने आखिर में चुनौवा भर दौरे है, साथे साथे प्रचार किहो है, गाँव गाँव जाए के हाथ गोड़ जोड़े है, तो इतना तो कह सकत है नेताजी। तो एक आध हफ्ता रुक जाओ, ओकरे बाद तो लइ नहीं तू लादि के, कवन दिक्कत बा? ठीक है काका, जैसे आप सब कहो, एक हफ्ता रुक जाइत बा, का करे के है? बप्पा के तो हमरे रुपया निकरी नाहीं, तो हम जान गएन, हमही कुछ करे के परी।